हियाँ का करता है? का भा? अरे सवरिया देखबा यार, चली का रतिया तक हियाँ रखबा? दोहराओ तो। आओ भैया, आओ भैया, आओ। अलीगंज, लम्हुआ, बंधुआ कला। आओ भैया, आओ, आओ, चलते हैं तुरंत। हाँ। कहाँ जाबा दादा? हम तो जाब भैया मनियारी। ई है कौने वारी? ई है भैया अलीगंज की वारी। तो आओ बैठा। लेकिन हम भाई एक शर्त यह है। अरे बैठा, शर्त वर्त कुछ नहीं दादा। नहीं भैया, तुरंत चलत हो, चल, नहीं न चलबे यार। तुरंत, तुरंत, 1 मिनट। नहीं, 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 सवारी वाले चूतिया बनाओ दे। केवल एक सवारी लिए, अब खाली घरे चले क हमहू का है। हाँ, आओ बैठा। चल। का भा, कोनो सवारी वारी मिली है कि ना मिली है? अब सवारी का मिली है, गइन गोहराइ के तो आवत ही, जब से ई रिक्शा वाले आए गए, सवारी के मारे एकदम नरक मचा लिहा, सवारिये नहीं मिलत यहाँ, का करब? तू हम गड़िया बेच दिया अपन। अब वो देखात तो है, कंडीशन यह है। भैया, ऐसा तो कल सवारिये नहीं हो। अबे साले। ज्यादा यार, बैठा, चिल्ला न ज्यादा, बस चला बस अड्डा पर सवारी भर जाती है। बैठत दिया रही भाई, कान खाए ला गया। बैठा रहा, चुपाई मारे ले चलते हैं। ओ दादा, दादा। का है यार? आओ नीचे आओ। का चिल्लाता है? का करे, का है नीचे? आगे बैठा, आगे, आगे, लेडीज होती है बैठे के, लेडीज बैठे का है। चला, आगे बैठा। कहाँ यार आगे बैठी? बैठा, आगवा बैठबा तो। बढ़ा भैया। हे भैया, कहाँ बढ़ावत है यार? आगवा खोलबा तो गेटवा। अब गाड़ी न जाए। काहे का भैया? अरे जब से बैठा 1 घंटा हो गया साला, पता नहीं कौन मनहूस आदमी बैठ गया, सवारी नहीं मिलती है। मतलब हम मनहूस एक तो तू मनहूस, एक तो ई रिक्शा वाले जो है हमारे यहाँ तंग मचा दे हैं, गाड़ी जाए ना भैया। बढ़ा भैया, गाड़ी बढ़ा। ले आ, जौन तहार सहूर है ना, 2 बीघा बेच के तो ई गाड़ी लेके आवा हो गया। अब तहार चले ना तो घर दुआर, मेहरारू, लड़का तू सब बेच डरबा। तहार जौन सहूर है। तुमसे वैसे का मतलब है? अब तू साले बेच के बेवड़ा है, बेवड़ा। हम जाते हैं, जा। जा, हाँ, जा। जब से 1 घंटा से आके बैठा है ना, एक सवारी ना। घंटा से परेशान के रहा है। हट। हट। बेवड़ा।